ई बताओ भैया, तू काहे लुकान हियाँ बैठा हो? तोहार जब बरदखवे आवत है, तू लौटि आवत हो, भागि जात हो घर से चोराइ के। अरे तो काव करी यार, अब जब मन के मिले तो करी, कानी कहाँ से रोज चला आवत ही। एक तो हमरे शर्म लागत है। का शर्म लागत? तोहरे जाती हमरो बियाहवा ना होइ पावत है। तोहार काहे नहीं होता? ससुरऊ नहीं के, तू अपने बियाह जुगाड़ मा हो। तब का? घरे वाले ई सोचबे ना करते, का जनी कौन बूढ़ पुरनियर नियम लागू कइ दिन, बड़कवे के पहिले होई। बताओ ले। हे देख। अरे हमार सोचते ना है ना। तुहे अपन बियाह के परी बा, अरे नीक ऊक मिले तनिका तो कइ ली। नीक ऊक नाही, हम बता दी थी, चाहे कानी खोदर लाओ, लेकिन अब कइ लियो तू। कानी खोदर ले, तुहे हाँ, चाहे जौन लाओ। हमसे पहिले नहीं परी है। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, जब घरा वाले नीक हेरी हैं, थोड़क बढ़िया ठीक ऊक रहे, तनका चमक दमक रहे। अरे देखबो तो चमकत दमकत ये करिए तो बाय थोड़ा। करिया से हम ना करब, चाहे अरे वो कमात